देखत ही। यार, करंट मार दे, करंट मार दे यार। भले मारे, भले, भले, भले। भले मारे, भले। लाइनमैन हर बाजू ना पता बा, टेस्टर का हवा पे, टेस्टर। चलिए, पंखा चला ली, देखी लाइटिये बा कि नाहीं। अरे यार, हमार पंखो कैसे ना चलत है? लागत बा हमारे कहीं बिजली नाहीं ने का? नाहीं, नाहीं, बोर्डवे खराब होइ गई बा। यह देखा, यह देखा, जर गया बा। का देखी पड़ोसी के लाइटिये बा कि नाहीं? पड़ोसी के यार तो लाइटिये बा, फिर हमारे बोर्ड में कैसे नाहीं है? खराब होइ गई बा हमार बोर्ड। अब चलिए लाइनमैन बुलाइ ले आई, ना तो हम गर्मी में बिजली के बिना रहि न पाउब। चलिए जल्दी से लाइनमैन बुलाइ ले आई ना, हमार जिंदगी नहीं गर्मी में खराब होइ है। चली दुकानी पे, हमार उ रिंची उंची कहाँ बा, पेचकस का ये अब आराम धैली तब चली। अरे रुक, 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 रुक। का बा हो? कहाँ जात बाटे? यार, तो कहता दुल्हन देखे। एकदम चूती लाइनमैन है। का बा? दुल्हन देखे, दुल्हन देखे। चला, हमार बिजली देखे एक बार। अच्छा, चला। यार, लेकिन बिजली तो अपने नइहरे गई है। हम पड़ोसन बात ना करते। तब क्या करते हैं? लाइट वाली बिजली। पंखा अच्छा, चलता है। चला तब। यार लाइनमैन, आओ। जल्दी जल्दी चलते हैं। चलत त यार, अउर कैसे चली? गोड़ में चक्का लगा ली क्या? अरे भाई, आवा। चला। आवा लाइनमैन। यार लाइनमैन ना बोला करा, मिस्त्री बोला करा। का बिगड़ा भाई मैंने? वो लाइट ही ना आवत बा। का रिश्तेदारन का जो नहीं है? एकदम चूतकी है का मिस्त्री? का बा? हम रिश्तेदार की बात ना करते, हम लाइटी की बात करते, लाइटी के। अच्छा, चेक करते हैं, रुको रहे। बोला, टीवी पकड़ा। दा। आज लाइट की बताया। ठीक है। अरे मिस्त्री, एक बार आ गिरा, आ गिरा एक बार। यार, अब आराम से बताओ करा, हमको डरवाइन दे। आए रही तभी तो बताओ तो ही। अच्छा, आए रही? हाँ, एक बार आए रही। रुको, हम अब टेस्टरो लगा के चेक करता ही। लगावा। रुको, चेक करता ही टेस्टरो, पता कहाँ फंस गया सारा, निकल गया। एकदम चूतिया मिस्त्री के है का? कथा चूतिया देखत ही। देखत ही, देखत ही। यार, करंट मार, करंट मार देते यार। भले मार, भले, भले, भले। भले मार, भले। लाइनमैन हर बाजू ना पता बा, टेस्टर का हवा पे, टेस्टर। चला ठीक बा, ज्यादा मुँह ना उठे, तहा बनाई दे हो। या पंखा चलावा। पंखा चलावा, ले, लगावा। लगा देते, हमको पैसे दे। लावा लाइट की ना, रहा दे, जब आए तब देखब। हाँ, लाइट आया तब वो करे। कितना पैसा हुआ? दोनों दे दिया। ला मिस्त्री, 1 रुपये। यार, कम से कम 100-50 दे दिए। ठीक है। परेशान कराया है। ऐसे बोलते ही है। ला 50 ठे। चला ठीक बा, चलते लाइट आपको चेक कर ले हैं। चला हम देख लेब। बड़कवा लाइनमैन बना रहा है, कुछ पता ही नहीं है टेस्टर का होता है, पेचकस का होता है। जब आए तब देखा, चली हम।